ढोढ़ी चटन बा, देवरा ढोढ़ी चटन बा, ओठलाली से रोटी घोर के, ओठलाली से रोटी घोर। अब चला जा, चला तोहे सबका कुछ खवा पिया दी। अब ध्यान मुर्गा पकड़ा दे, आज तो एक दिन कबे चेलवा, ई बता, ए समय कौनो ग्राहक नहीं आवत है, अपने सबके गुटको पानी के जुगाड़ ना हो पावत है, का हाल या का बात या, केस आवत ना न हो? अरे बाबा, जानता है, हाँ, कटिया होता है, हाँ। वही कटिया में सब चाप के काटे जुटा है, धरेसन में दवा होता है, एक मार आवत ना है ना। अच्छा, अच्छा यार, ऐसा नहीं है तो फिर पूरा मतलब चला संझवा ले चेक करा जे आँख होए, आइन जइहे का जने। चला, बैठा रही, अब कबले बैठा रहा जाए, चला देखा जे। बैठा, दोपहर होई के बाद देखा चला, चला देखा जे। बाबा, हे बाबा, वो देखा कौनो आवत है। हाँ, आवा हाँ, देखा, चाप के बटोर लेवा दा महीना भर के। अबे आज इकट्ठे चापा बन के आवे जा, आवा, आवा, जल्दी आवा, जल्दी। आवे जा। भतीजा तहारे का उकला गया है तोहरे। चला। बाबा सतवाई 4 लाख के लग बुझल। बगिया टहरतिया हा तू। बगिया जात हा, पेट खरारी धैली लौंडिया चक्कर में। हाँ। हाँ। का बा, तब से बगिया गए, तब से। और खटिया पे ऐसे ऐसे करत है, उलरत है। खटिया उलरत है ऐसे? हाँ बाबा, इन्हें के देख लेत्या। हाँ, तब से इनके बगिया के, तब से इनके पेट खरारी पकड़ ली, पोकत है। हाँ, पोकत है। अच्छा। अरे भोसड़ी खटौबा मुँह में पेल। एकरे हथवा में का भा, ई हाथ गाड़ी त ना चलावत हो? का पता चलावत होई। एकर हथवा के देखो ना, ना यार। अरे जौन होए बाबा, कई देते हैं। ई लौंडिया के चक्कर में ज्यादा टहरत है। अरे चल घरे आता है, बताई थी। दवाइया दई देते हैं। रुका, अब्बा देते हैं दवाइया, अब्बा देते हैं इनके हम। देख ली। बाबा, हम एक ठी बात बताई? हाँ, बताओ बचुआ, बताओ। इनके कमरा में चला सर्विसिंग कर दी। बात सारे नहीं के सबका, यहीं का पावर सबके सर्विसिंग कर, सारे, सारे सर्विसिंग ला। वैसे पोकत है सारे नहीं के सर्विसिंग। अरे, खाई देते हैं बाबा। चला, अब देखा, बताते हैं। लाइए, एक कैप्सूल इनका खवा दिया। बिहान से पोकब बंद नहीं है, लौंडिया बाजी करत लग, दवाई तू ला। ठीक है? और देखे रहे ना, भाग गई है, नाक कटा गई है। लेके जा, ला। चल। जा बच्चा, जा। आज से पोकब बंद हो जावा। चल, ताए सर्विसिंग करी पहले। ढोढ़ी चटन बा, देवरा ढोढ़ी चटन बा, ओठ लाली से रोटी बोर के, ओठ लाली से रोटी बस, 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 बंद हो गया। अब चला जा, चला तोहरे सबका कुछ खवा पिया दे। अब बिहान मुर्गा पकड़ा जे, आज तो एक जने के पकड़े लूट लेन, बिहान पकड़ा जे, ठीक है? तो चला जाए? चला। चला, उठा। शाबाश, शाबाश, चलो। हाय दोस्तों, आप सबको वीडियो कैसे लगी कमेंट करके बताएं। आप सबका कमेंट हम लोग पढ़ते हैं और अगर वीडियो अच्छी लगी हो तो लाइक कर दें, चैनल को सब्सक्राइब करें और मिलते हैं आप सबको नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए जय हिंद भाई, जय भारत।